छोटको, ओ छोटको, का कर रहे हो? कुछ पता नहीं काहे बुलावा करते। हाँ, का है जीजी? अरे, वो जौनी बूढ़ा है, हाँ। वही चटनी खवासी हैं। अच्छा। उनका कहती हैं, "तनी चटनी बाँट दियो।" खाना बन गा? खाना तो बनी गा, सब अरे, खाना बन गा तो अब चटनी पीसो, नहीं तो मार आफत कर लेहैं बूढ़ा। लेओ, लइ जाओ, बढ़िया बाँट ले। लागत ठंडी में। अरे, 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 मिक्सी ना पीछो छोटको, नहीं तो बूढ़ा तो बहुत करई मचाई तो दे। यो हम सिलबट्टम ना पीस पेबे भाई। अरे नाही छोटको, ठंडी में बाँटो जाए, नहीं तो अबे सर पर उठा लेहैं घर, सब जने का मार खवइहैं बच्चन का आजो। जाओ जल्दी से पीस लाओ जल्दी से इमा सिलवट मा। आज ये चटनी में इतने मिर्चा डरबे, इतने मिर्चा डरबे, बूढ़ो काने धुआं निकरे, इनहो काने धुआं निकरे। पीस गे छोटको चटनी? अरे हाँ जीजी, आ रहे हैं। अरे जल्दी करो, मार दुआरे पर गुहार लगाए हैं, लाओ, लाओ। बाँट ले। हाँ, ले। चलो, चटनी। खाओ, अब बूढ़ा खवाओ खूब कस के चटनी। अच्छा। और रखे रहो, 4 दिन खाए चटनी है। आज देख लई, बढ़िया बाँटिन कि नहीं बाँटिन, हमहू गारी खाई, इनहू खाए। अरे दादा, अतने मिर्चा बाँट पर गए। अब छोटको के सासो ना करम राखी, हमरी ना राखी। बच्ची, ये चटनी लइ जा, सास तुम्हार बहुत डाँटी।